मुँह बाय के पैदा भई रही। हाँ, तै मुँह बंद कइके पैदा भई रहे ना? हाँ। हाँ। पेटे में से निकले के बाद तब रोवे स्टार्ट करे है। हाँ, ओइसे तै बटबइ के कुकुर का पेटवा में रोवत रहे का तै? कहा था हम पेटे में निकरे के बाद रोवे स्टार्ट करे, एकर मतलब ई पेटवे में रोवत रही। ठंडिया परत रहा ना तबई ठीक रहा, जब से गरम घाम होए लगा ना, देहिया जना कुल चुनचुनाए लगता, पता नहीं काहे। और रोज नहाई था लाइबॉय साबुन से घस घस के, तबउ अइसन खजुआत ना, जैसे चुनचुनात बाटे, ऐसे लागत हमरे कुल चूटी काटत आटे। हे, हे, हे छोटका, सुना, इहाँ आवा हो। हाथ ना धोए दीदी। बैठे। का भे? हाथ ना धोए हो, ओहरे रहा। का भे? कैसन तू हमरे संडसिया कोरिया से आवत हो, ओहरे रहा। अरे दीदी, हाथ में लगा थोड़ी न बा। अरे, लगा नाहीं बा, ई बताओ तू, तहार तो लैट्रिन ओहर बा, इहर तू कैसन आवत हो? अरे यार, हम फंस गए। दीदी, बहुत पेट पिरात रहा, इस तोहरन चली गए। काहे तू हमरे में चली गऊ है? नहीं चली गऊ हो? एक दिन हमार बेटवा तोहरे में का हग देहेस, तोके बिना जवन हगुआ गुटा उठाई के आउ दीदी से लड़े भी ना। पनिये नहीं डाले रहा। पनिये नहीं डाले। तू तो लड़का रहा, चला गया ना, तू तो सियान हो, सियान हो, कैसे चली गऊ? तोहरे लाज शरम लागत है? हम पानी डाले। हमरे लड़के के कचर कचर करके ओकर जवन है भगाई दी, हमार लड़का हगता ही रहा, तभी भगाई दी, निकरा, निकरा। पुणे जाके बैठ के संडासिन चली जाओ, का तोहरे बाप के बनवावा संडासिया है क्या? पानी डाले है। पानी डाले है। हमरे संडासिन जावे जिन करा, बताइ देत है। जाब। कैसे जाबू हो? ऐसे ही जाब। हाँ? जब तोहरे में गए हमार बेटवा तब कहीं तार फाटी के तब तो चाल लाई लगू। रुका रहा, हाथ धोए के आते तब बताओ। हाथ धोए के आवत है। तू का बताऊ? अब आए आवत है, हम तो खुदे बताई था। आजकल के देखा है, जे चोरी करता वो सीना जोरियो करत है। बतावा, एक दिन हमार बेटवा इनके संडासी में बैठा रहा, सिर्फ एक दिन। उहो जवन अगुआ के तेजान रहा, खाना खात रहा, खाना छोड़ के भगा इनके संडासी में। ओकर हाथ धइ खींच के निकार दीन। अरे हट, हट, बताओ, हमार बेटवा हगतई रहा, तब ओकर हाथ धइ निकार दीन है। अब ये कैसे हमरे संडासी में चली गई? उ तो लड़किया रहा, चला गा रहा ना, उ गलती कइ देस चला गा। ए सियान में कैसे गलती कइ दीन? अब इनका देश के माई के हम बतावत हई ना, कौने चक्कर में पड़ी हैं। अब इनकर हम मरोड़ी हाथ धइ के। कौन मैटर होई के जौन टांडा मचाइन कब से हाथ धोई ले। हाँ, हाथ धोई भऊ। का उठाए रहो मोह? हम उठाए ना रहे मोहना, समझू कि नहीं? हे, हमें तो बहुत संस्कार में रखत हू। कैसे अपना पल्ला झार के पहने हऊ? पल्ला झार के नाहीं पहिने हई, हमरे घर में गर्मी लागत रहा, आए हई, हमके बेलवा के तरह हवा लागत, हवा ले आए है। बैठ जा। बैठब ना, खड़ा ही रहबई। खड़ी रह, हम बैठ जात हई। तोहे बैठे के, तू बैठ जा ना। हाँ, ले। अब ई बतावा। देखा, बैठा दे ना। बैठाई दे है। और सही सही पहले बतावा, तू काहे हमरे संडासी में गऊ है? काहे हमरे संडासी में गऊ है, हाँ? अरे राम रे, एक बाल्टी संडास में पानी डाल दे, जरी गता है। तो का हम नौकरानी है का? तू जो हमरे संडासी में बैठ के वो हम जाब साफ करई। एक दिन चली गई नौकरानी बन के, जेकर संडास। दिन हमार बेटा उगो गा रहा, 2 दिन नाई गा रहा छोटका। हाँ। जैसे ओका भगाए रहो, भुलाई गयो। कैसे भगाए रहे? निकर, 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 हम संडासी में से निकर आऊ, हमरे ऊपर खाना बनावत रहे, वहाँ चकरू, अरे अपन बेटवा बरज ला, हमरे संडासी में ना जाए। हो राम, ऊ तो हमरे संडासन चला आई, और हमार बेटा तोरे संडासन बस मुततई रहा, मुततई रहा, बेचारा खथवा दाई ढकेल दीन, बेचारा भगा दीन जोर से। जब तू हमरे बेटवा भगाऊ, हम तोहरे बेटवा ना भगाइब। जब तू हमरे बेटवा की इज्जत करतू, तो हम तोहरे बेटवा की इज्जत करी। हम ऐसे बैठब। ऐसे बैठबू, देखा का करी हम। का करबू? देखा का करी, तो तू बैठा। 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 अबे जोरान ना, फिर बैठी। जा बैठा। का कह लेबू? बैठा। का करबू? बैठा, देखा का करी था। चार ठे मनई बटोर के ना तोहरे मुँह थुकवाई देबई कि देखा भैया, ये हर चीज आपन अलग कइले हैं और हमरे बेटवा बिटिया के अपने संडासे बाथरूम में ना जाए देती, ना दूसरे में जाए घुसत ही। ऐसे तोहरे मुँह थूक देही कुल। क्यों न थूके? वो चप्पल से मारा, मुँह सबके लाल हो जाए। जब खेत कियारी बट गया, घर दुआर बट गया, संडास लैट्रिन बट गया, तो मरई बिन हमरे में जात हू तू? अरे जिए खाई, तोहरे संडासिया में जाब, एक साल हमार उम्र ना बढ़ जाए। बढ़ जाए, तबई गई रहू ना। हाँ? हाँ। तब तो पूरा गउँवा का लिया जाब, उम्र बढ़ जाए। घबराऊ जिन, जा अपन संडासिया देखा, ताला मार दे है। हाँ? हाँ। क्या बोले? जा, हम तोहार वाला बाई करा। बाय परा तू। जब हमें जाए के रहे, हम ताला खोल के जा, जब जाए के निकरे के निकरा। ओहे हम डाल देबे नागिन। बाय मार दस से। जाबू। तै निपुर जो रे। हैं? हाँ। उल्टा ही जवाब देत हऊ, कुछ सहूर त बा नाई। तोर सराप लागत लग्गा हमरे अखियम कनी काऊ चला गे छोटकी, देख, पिरात देख। घूरत हो त हम का देखी, आराम से देखे। कौनो बात नहीं, जा। हाथ धोई भाऊ। देखा जा। हट। हमें तो लागत बिना साबुन ही खथवा धोवत है। एकरे साबुनौ नाई आटत। जाए ना, ऐसे माटी ले ले, माटी से रगड़ के धोई ले। हाँ, तो पहले सब मटिए से नहात रहे, कुल साबुन अब निकल गया। हाँ, पहले सब नहात रहे, पैदा होइ गए रहिन, देखा ही जात रहिन, सब माटी से धोवत हन कि रेहे से धोवत हन। हाँ, तू कैसे धोवत हू? बोले बिन बड़की माई होइ जाई, सहूर के थौक नाई ब्या। जैसे तोहई नाई ब्या। हाँ, हे देखा, जैसे तोहई जिन करू, हमरे के थक सहूर नाई ने। के थक सहूर बताई? हाँ। न ढंग से संडास साफ करिहे, न घरे दुआरे सफाई करिहे, न कबो खाना मकरी निकले, कबो गोजर निकले। तोरे में निकरई रे। हाँ। तोरे भतारे में निकरई, हमरे में जी नहीं कहूँ, बताई देत है। हमार भतार कोनो सब्जी दाल है का, जो न में निकले? हाँ, सब्जी दाल है तोहर भतार। हाँ, तोहर भतार और फुहर हऊ, फुहर। ए, हमें पुकार दे। पता है, जो बिना से खींच ले भाई। खींच लेंगे। कुकुर यही नहीं बिन बैठा हुआ, मरे बिना। मरे, मरे जी। हमार हाथ छोड़ दो। ना छोड़। कैसे ना छोड़? तू हमरे भतार दाल भात काहे खाऊ? दाल भात नहीं, वो तो झेंगुरे के टांग है। हैं? हाँ। और तू का बता, लिट्टी और तू चोखा। हाँ। हैं? हम सब लिट्टी चोखा है, फर्स्ट क्लास खाई। देखो ना, मैं बता मोटाई कितना भांग कुंडा की नहीं है लिट्टी बा। लेकिन अगर तोहन केहू खा ले जाए, अरे जरा ना, जरा। अगर तोहन केहू खा ले, सीधा संडास में निकाले। जरा था ना बाबाई, जरा था कुकुरिया। हमें ना संडास में से निकल के फिर चली आओ। इनका जरा थे या। अब ये देखा, हमरे संडास में आज के बाद जाबू ना, ऐसे झोटो पकड़ो ना, ऐसे खमस से जा। मार जाऊ। देखा फिर जाते। हे। का? पानी ले रे। जैसे ता बेटा हमरा संडास में हक के छोड़ रहा, वैसे करा। एक्शन। गई। ये हमार जेठनिया सही में हमसे देख के जरत है का? जब देखा तब जरत रहे, और हम तो एमे पीछे ना रहित। जे जितना जरत है, ओकर उतना जराइत है। आवत है का फिर? रागा देख लिहे। गाना गाई और जर जइहे। तोहर बोलिया लगेला हमके गोली जइसन, सचहू में लागेलू तू हीरोइन जइसन। तोहर ओठवा के लाली, दोनों कनवा के बाली, दिल धड़की, हाय रे पातर की, हाय रे पातर की, हाय रे पातर की, हाय रे पातर की, हाय रे पातर की। हाय रे पातर, आगे। हाय रे पातर की, हाय रे पातर की, हाय रे पातर। क्यों रे? तो शर्म आवत है कि नहीं? का जरूरी मारे के? वहीं पुलिस आवत है संडास में से। अब हम बड़ बड़वा रही। तोहर बोलिया लागे चुप रह। हम बड़ बड़वा रही, भले दुआरे बैठ जाई, और तू जवन है वैसे चल्लाई चल्लाई गावत हऊ, डांस करत हऊ, यहाँ बगीचा में के तोरे शर्म आवत अटै? ऐसे रहा, वैसे अच्छा ना। हमें लागत सास ससुर के ना इज्जतिया गंवाई देबू। अब बतावा, ई हमहू कबो देखू यहाँ कट्टी ब्लाउज पहिना? हाँ? का करबू, तू तो झलकावत हऊ पूरा। झलकावत है, कम से कम यहाँ तक तो बाजू करा करा। फैशन वाला ब्लाउज है, तू सब ऐसे कबो पहिने हो, जौन पहिनबू? हाँ। वो तोहरे के ना अब खोल के के देखावै? जैसे खोल के देखात हऊ देश के माई तू, पूरा बार खोल लेने, आज पता ना कैसे पिंडी बनाई ले। पूरा बार भले खोले है ना, हमार पूरा ढाका बाटे, समझू? ढाका बाटे? हाँ। रोड चलबू है, ऐसे पल्ला, ऐसे कहीं चलबू। हाँ, वो ऐसे चली था, तब हमार ढाका रहता। तोहरे के नहीं ना जनाई था कि देखावे के मारी खोल। जरूरी कट्टी बाई ब्लाउज पहने के? हमरे घर में केहू पहनत ना जातो है, और नई नई फैशन खोले। जरूरी मूड़ खोल के रहा, हमार सास मूड़ खोल के अरे, हम मूड़ खोले है, दुआरे अपने खोले है, ओकरे बाद हमार पल्लू हमेशा सर पे ऐसे रहत है, समझू? हम कहाँ गाँव देश में जाई थे, जौन कट्टी पहने तो घरे के लिए पहने है। घरे के लिए नाहीं पहने हो तो हमेशा ऐसे तोहे देखी थे। पहले देख मोबाइल में ऐसे, जब मोबाइल में ऐसे पहन पहन डालत हो, गाँव देश के का बहुत मनई ओका देखत है। कहाँ डाले थे देखबू तू? हाँ, रील बनावत हो, इंस्टाग्राम पे डालत हो, फेसबुक पे डालत हो। तब ब्लाउज पहन लेई थे, बार तोप लेई थे। तोरे मुँहे के लागे चुटकैले। कुचुर कुचुर खाली लड़े कही दे, पंखुड़ी भई रहत हिन, लड़िहैं, सहूर करतब के थौक बा नाहीं, हाँ। ना खाना बनवै सहूर बा, ना चाय बनवै सहूर बा, ना कोनो नाश्ता बनवै सहूर बा। खाली गप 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 लड़े कही दे। बतावला, जवन हमें बोलिन उल्टा कुले नहीं इनके नहीं आवत। हाँ। कई दिन चाय बने पियाओ। देखा कैसे लड़त हैं, इनका माई बाप ये सिखाए हैं। देख ले बहिनी। देख। ए मम्मा, देख ले। ये हमार देवरान है, देखा। देख ला, हमार जेठान है, चोच लाल कइ के चढ़ी आत हैं कपारे पे। ऐसे ही लड़त हिन, जानू। अरे जनतू नाई, ऐसे ही बचपन ही हमें लागत बा। इतना सब कहीं देखन बड़ी सीधी लागत। देख ला, जो सीधी रहत ना, ऐसे ही लड़त। हमें लागत मुँह बाई पैदा भई रही। हाँ, तो मुँह बाई पैदा भई रहे ना। हाँ। पेटे में से निकले के बाद तब रोए स्टार्ट करे है। हाँ, ओइसे तई बटपई के कुकुर का पेटवा में रोवत रहे का तई? कहा ता हम पेटे में निकरे के बाद रोवे स्टार्ट करे। एकर मतलब ई पेटवे में रोवत रहीन। हाँ, हाँ, ओइसे बकलोलक तो कुछ समझ बा नाहीं। कुछ भी बोला, सुनाए उल्टे आईएएस के तैयारी करत हैं। ये लिख दू, बच्चे उल्टा पैदा होते हैं कि सीधा? देखा छोटका, तोहार जुबान ज्यादा चलत बा, तोहरे शरम नाई आवत कि हम बड़ी जेठानी से का बोलत है, का नाई बोलत है। का बोलत है? हाँ, जब चार अक्षर पढ़े लिखे होतू ना, तब पढ़ाई के मतलब तोहरे समझ में आवत। जौन ये खड़ी नाचा करत हो ना। हाँ, आईएएस की तैयारी करत हो ना। What is this name? What is this name? हट, मुँह फूक देत हई। अरे राम रे, अब तई नाई रहा, ये आईएएस की तैयारी करत हई। अब तई ना रहा तो मुँह पे थूक दे। जा ये कुल लिखो, मास्टर ये लगे टप्पे पे लो लिख दो। सर जी को हमरे मुँह फूक दिया, हम ना लिखे, ऐसे कहीं चले जाओ।